रुपया। लेकिन हम्मे चोरी नाहीं करे के है। साफ करे के कहिन ही तो साफ करबे, चोरी ना करबे। हम्मे केहू के चोरी नाहीं करे के है। साफ वाफ कइ ली बाले के। गाय गोरू राखे बड़ी प्रॉब्लम है भाई। बड़कन भैया, नमस्कार। नमस्कार। का करत हो? अरे, ही बाले जाते हैं भाई। आज ना एक ठो काम सती। कौन काम, बताओ? अरे, कुल घर मा खाए वाए रही नाहीं कुछ। तब खाए तो भैया हमरो किहाँ नाहीं है। और ना कौनो काम धंधा जानी थन। काम धंधा तो खैर। काम धंधा कइ ली कौनो। हाँ, वो बात तो सही है। तब का विचार है? अब कहूँ कौनो जुगाड़ होए लंबा हाथ मारे वाला तो बताओ। अरे, लंबा हाथ मारे वाला का, चोरी करा जाए? तू तो ऐसा बात करता, चोरी करे के आज बात जिलम कौन चोरी कर ले तो इतना मार देहैं, इतना मार देहैं ना कि गँड़िया उड़िया फूल के एकदम डब्बा होइ जी। नहीं है, एक मिला। एक मिला है? एक मिला की है? ओका जवन कहबो तौने करी। तो मतलब चोरिया हमरन का करे के रही, कि ऊ करी? नहीं। झोंकन। अच्छा हाँ, झोंकना, झोंकना तो जितना बोल दो उतने भर काम करत है। हाँ। तो लंबा चोरी करे चले के पड़ी भाई, लोकल में तो चोरी ना हो पाई। हाँ, तो लंबा करे के हम गड़िया लायन है। अच्छा, गड़िया चले के है? हाँ। तब चलो, तब पहले चोरी कइ ले, तब बाला वाला जाए। नहीं तो बहुत परेशानी है ये। दिन में चलो, मेहमान बन के चला जाए। हाँ, हाँ। ताकि सब निरा बाजा होइहैं, मेहमान बन के चलो, तुरंत गाड़ी लगाओ और झोंकना क भेज दो, तुरंत लूट लो। गाड़ी तो हम चलाए नहीं पाते भाई। नहीं, गाड़ी हम चलाए ली थन। गाड़ी तो चला, तो गाड़ी तो एकदम रेडी बैठा रहो। हाँ, हाँ। और जौन आदमी घर एक्के दुक्का आदमी हो, तुरंत हम छुरी रख देब उनके मुड़े पे हियाँ। और झोंकना से कह दो तुरंत पूरा सामान चोरी वोरी कइ के और तीनों ओर बांट लिया जी, झोंकना कमाई दिया जी। ठीक है, चलो तो। चलो, टाइम ना करो भाई, चलो। आए थे तब बाल के खइबे करबे यार। मैं पकड़ ले, झोंकना घर ही होबे करी, कुछ करत धरत तो है नहीं कुछ। इतना जामुन हमारे बढ़िया लाग है। कौनो कहिए ना, छुए ना दियो। अकेले खाबे, अकेले। कौनो चलावे ना। अरे यही जोर से पटक दिए, जोर से निकरी आई काव काव। हाँ, इतना बढ़िया जामुन लाग है, केहू के ना खाए दिया भाई। हमरे घर के लड़के नहीं खाते तो दूसरे के का खाए दिया भाई। ना हो तो बेच लीत हम थोड़ा बहुत। बेच लेई, बेची कैसे? ओकरे लिए झउआ लागी, झउआ तो है नहीं हमरे। हाँ, है सिस्टम हमरे पास, वो पे है भर लेई, तब लइके चली मुड़ो धइ के बेचब आराम से। हाँ, यही भर लेई। भर लिया यही। अब पूरा जमुनिया ले जाके आज बेच डारब। कुल, कुल बेचब आज। 1000, 4000 रुपया तो कमाई लेबे, ना ज्यादा तो। कुल बीन लेबे, एक ठौ केहू के ना देबे बिना रुपया के। चाहे रुपया ली, चाहे पैसा ली, कुछ ना कुछ तो लेबे करब। आओ आज कमाई लेबे। अकेले कमाबे यार। अरे दादा रे, ये हमरे दिमाग के नहीं आ रहा, पहले नहीं तो और माला माल हो जाई। जा बुलाए ला झोंकन के यहाँ, गड़िया घुमाई थे, यहीं हम खड़ा हन। ठीक है, हम बुला के लेके आए थे। ठीक है, लेके आओ। होइबो करी झोंकना घर पे है। अब भैया जामुन बेचब और जामुन बेच के रुपया कमाबे। हाँ, कौनो गाना सुने ना। हाँ। अरे बहुत दिना से, अरे कहई मोरा मनवा, जमुनिया बेचब हो सजनवा, जमुनिया बेचब हो सजनवा, जमुनिया बेचब हो सजनवा। का हो झोकन, का पनियान हो एकदम मार के? हे, हे, सुनो। हाँ। कुल कचर दियो है। अरे बड़े काबिल बना हो। किनारा। हैं? जब पूरे में बिछावा है तो कहाँ चली? तो बिछावा हम केहू के बीने थोड़ी ना दीत है। और यक्को उठा के खायो ना। अरे ना खाए, का आए ना थोड़े कामे से। हाँ, काम वाम हम नाहीं कर पाइबे भैया, हम जाइत है अपन रुपया कमाए। अरे सुन तो ले यार झोकन। हम रुपया कमाए जाइत है भैया, जामुन बेच के। पैसा एमन कम मिली, जोन हम बताए थे काम, ओमन बहुत ज्यादा पैसा मिली। कौन काम है भैया? हाँ, सिर्फ जितना हम कहिबे उतना तुम्हें करे के है। जितना तू कहबो उतना हमें करे के है? हाँ, और आधा आध पैसा लिए। तुम्हें सोना, जेवर, गहना सब देबे। अच्छा? हाँ, जितना हम काम कहिबे सिर्फ उतने उतना करे के है तुम्हें, बस और कुछ होके आगे नहीं करे के है। अरे चलो भैया। तो कपड़ा वपड़ा पहन ले। काम करे के तो कपड़ा का पहिरे के, कहूँ जाके मेहरारू पटावे? तब चल, चली। हैं? हाँ, तब चली। जब कमवे करे के तो वहाँ कपड़ा कौन है? जब न ले ले। छुएउ ना एक ठू। चलो तब चलो। हाँ, चलो। अबे आई थे, अब हम बेचे जाबे। चलो तब चली भाई। एको जामुन खवाए ना झोकन। जामुन लौट के आओ, हमें कमवाई दो तो जामुन खवाई देबे हम। हाँ, तब ठीक है, चलो, यही गाड़ी चले के। क्या हुआ भैया? यही गाड़ी चले के। अरे, ये से और का? ये तो चिंपांजिया लागत। अरे, बैठ बे। गाड़ी से चलो। तब और का, गाड़ी तो चले के। अरे, चलो, चलो भैया, चलो। चलो भैया, चलो। हमें बैठाई दो। जितना काम करबे, उतना हमारे काम करे के है। ए, बैठ, बैठ, उतना ही बैठे के है। हाँ? बैठ, सही बैठ। गोड़वा, गोड़वा कैसे धई दी? गोड़वा ऐसी डार, ऐसी डार, गोड़वा। अच्छा। हाँ। ठीक। हाँ, जितना काम को उतना करे। सुने? उतना ही करबे। हाँ, चलो। ए, ए भैया, थोड़ा, थोड़ा देखो। हाँ। हिलवे चला, कहूँ तेज नाई। तो खाना वाना मिली भैया? खाना वाना चिंता तो काहे लेते, खाना भर पेट खाए, बिरयानी, बिरयानी खाए। बिरयानी का होत है? बिरयानी, बिरयानी बहुत अच्छा खाना है। बिरयानी? हाँ। रोक, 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 यही, यही, यही। यही कमवा है भैया? हाँ, यही कमवा है। अच्छा। मैं इशारा करब, हाँ। तुरंत पूरा काम करके ओके कही देखे। अरे तुरंत एकदम झर्र दे हम पूरा कमवा कइ देबे भैया। तू गाड़ी घुमाओ, गाड़ी घुमाओ। हाँ, तू टेंशन एकदम लेबे ना करे, हम जुरते झर्र दे कमवा कइ दीथे। हाँ, वो तो हमें पता है। हाँ, तो ठीक है, चलो। ठीक, ठीक, चलो। रुको, पहले सुन लियो। का? जैसे हम उनसे बात बकतई करब, हाँ। अब पूरा घर तुम्हें साफ कइ देखे। पूरा घर साफ कइ देखे? हाँ, पूरा घर साफ कइ देखे। यह काम है? यही काम है। अरे, एका तो हम चुटकी बजा के जुरते कइ देब, चुटकी बजा। अरे, हमारे तरफ पर है गर्व कि तुम पूरा साफ कर दो, ठीक है? हाँ, तो बिल्कुल हम साफ कइ देबे। हाँ, और इनसे हम यहीं खड़ा रहिबे और तुम्हें पूरा घर साफ कर देखे, अरे, ठीक है? बिल्कुल, अरे, ये में तो माहिर हैं। तब ठीक, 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 साफ कइ देबे। इशारा कर, तुरंत साफ करे। ठीक। चलो, ठीक है? यही घरा चले के है भैया? यही घरा हुए। अच्छा। हाँ। हाँ काका। हाँ भैया, का हाल है? बढ़िया, नमस्कार। हाँ, नमस्कार। बढ़िया है? हाँ, ठीक। के होय? अरे के होय, मन ना बाझो। तो इतना काम करो, उतना काम करो। हाँ। पाँय लगी। खुश रहो भैया, खुश रहो। का है ना, पहले गया तू कहो तो हमू कैली। अरे तो हम तुझसे कुछ कहेन? हाँ, तब ठीक। तू जाओ, अपन काम करो। जाओ, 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 साफ करो, जाओ। कहाँ रहा था तोरे? अरे हम्मै ना जानते हो, जल्दी साफ कर दे। जाइत है, जाइत है, साफ करे दीथे। अरे तुरंत बस साफ करे दीथे, 2 मिनट लागी साफ करत। जाइत है। अब ते जा, गड़िया स्टार्ट कर, गड़िया स्टार्ट कर। घरा तहार साफ करे थे, घरा। अब लूटे लाटे ले जी, नटिया तनको हिले तो नटिया तुरंत हमरे हाथ में आए जी। मुंडिया सट से नीचे। यही साफ करवावे बलाई ना, यही खातिर रुपया दे है। अरे, ई तो हमार चुटकी बजावे क काम हुए, तनिक भरे में अब्बे कोई पूरा बस साफ के हम धरे दी थे कि हुआ को देर लागी साफ करे में हम्मे। अरे, हम दन दे कुल साफ कइ दी थे अब्बे फटाक से, वहाँ कौनो देर थोड़ी ना है, हम साफ करें। एतना साफ करे, पूरा साफ हम कइ दिहन है, पूरा साफ कइ दिहन, पूरा साफ कइ दिहन है, कुछ बचा नहीं है, कौनो कोना किनारा नहीं बचा, कुल साफ कइ दिया। तनको हिलो ना तो नटिया खट से नीचे उतरे आई। नहीं भैया। हाँ। नहीं। और कोई बतावे के नहीं है। अब कोई ठीक है। ए झोकना, होइ गए बे, जल्दी साफ कर। साफ होइ गए है, साफ। अब बताओ, एका करी का हम? होइ गए तो अंगोछो में भर ले। अंगोछो में नाहीं आई, ज्यादा है, ज्यादा। तो बोरवा में भर ले, बोरवा में भर ले, नाहीं आई पाई तो। अच्छा, ठीक, ठीक, तो बोरवा में भरे ली थे, और का, बोरवा में भरे ली थे। कुल बहार भेन भैया, कुल सफाई देन और कुल बोरा भर दिहन। हैं, सब होइगा है, सब होइगा है भैया। ये तड़िया उड़िया बहार दी, नहीं तो कहूँ जान पावे तो कहे कि हम पैसो ही ना देबे, कहे कि खाली निचवा ही निचवा। और कहे न कोना कोना ये बड़ी करके, अरे रुपया। लेकिन हमें चोरी नहीं करे के है, साफ करे के कही नहीं तो साफ करबे, चोरी ना करबे। हमें केहू के चोरी नहीं करे के है। अब जाई, यहो बचा है, यह इतना बचा है, यहो सफाई दी गहन ठाक। लाओ सफाई दी जा। अरे बड़ा बुढ़वा क पैसा है यार, जगह जगह तो रुपया धरा है। अरे बाप रे बाप, बताओ इतना रुपया, लेकिन चोरी ना करबे हम। नाते बाते में आए हैं, बेइज्जत हो जाबे। नहीं, चोरी तो ना करबे, बिल्कुल साफ करे, कहीं नहीं साफ करी थे। अबे ते डंडा लिए काय खड़ा करिए, स्टार्ट कर, बस हो ही गया है। हाँ, ठीक है, डंडा फेंक। जाए थे, जाए थे, जल्दी। जब इतना बड़ा नट्टी ले रखे हैं, गाड़ी स्टार्ट कर फटाक से। ले जा बाबू, सब ले। आओ जल्दी। आइ गएन, आइ गएन, बस भर गए है, आइ गएन, बस परेशान ना रहो, आइ गएन, होई गए कुल, कुल होई गए। भर गए, अब तो हमें सोना चांदी मिलबे करी, हमार काव है, हमें जौन करे कहीं ना किहन, अब चली था। उतार दे नटिया तोरम। तनको हर रात है। अब जाइत है। ए भैया, भर गए। बैठ, बैठ, बैठ। बैठ गाड़िया बे पगलवा। ई का हो, झगड़ा, बैठ गाड़िया बे। बैठ के गाड़िया। अच्छा, बैठे थे। का पाए लगी? पाए लगा जा, बैठ, बैठ, अपन नटिया तो हम आई जे। गड़िया काट दे बे। भगाओ गड़िया, भगाओ गड़िया, गड़िया भगाओ, भगाओ, भगाओ। देख के भैया का बा? अरे देख, का होई का? अरे बाप रे बाप, लूट ले लो। अरे कुछ बचा के लाई। अरे देखे रे दादा। अरे दादा। अरे पैसा तो दे। अरे बाप, अरे दादा, अरे दादा, अरे दादा। अरे, यो दादा, बाप रे बाप, ये कहाँ चोर आए रहा दादा? कुछ नहीं लेके। चोर सारे। कुछ नहीं ले गया। चोर हो गया। बस चोर हो सारे। अरे बाप, कुछ नहीं ले गया दादा। सफाई के घर हमार। यह जनते तो चबियो दे देते, इहो सफाई देते। चोर हो सारे हो, बेकार हो तोरे। चबिया मांग लेते हो, घरा सफाई देते हो। बच गया दादा, चलिए अब बच गया। चबिया दे देते, अब फट से सफाई देते, घरा खोल देते, हम अपने सफाई देते। अब गड़सला का करे मुड़वा धरी ना हमरे, काटे खती गटैया, सारियो नहीं के चोरियो करे आव रहा कि घर सफा हो रहा, हमें समझ में नहीं आवा। चोर हो कि बेकार, बेकार है यार। यार, तोहार नात बात रहे। हाँ। आ उनके जल्दी चलाओ गड़िया यार, जल्दी चलाओ यार। उनके गर्दन में धई दियो रहा गड़ासा। अब पूरा, अरे, घरो साफ करवाई दियो। अब तू बात ना समझियो यार। हैं? बात तू ना समझियो, बात दूसर रहा। हाँ, अब बोरा जब उल्टी हो तो पता तुम्हें चली। बोरवा तो उल्टबे करब, बोरवा। हाँ। ये तनी पूरा साफ कर दिए, पूरा साफ कर दिए। अरे पूरा साफ कर दिए ना, पूरा साफ करके भरियो लायन है, कहो भर लियो, हम भरियो लिहन। तब अब्बे देखिए ना, तो अब्बे तेहू गज गज हो जाइए। अच्छा। हाँ, कुछ छूटा तो नाहीं रहा रे? अरे, कुछ नहीं छूटा है, तनिक भर, तनको एक कोना नहीं छोड़ेन है। तब ठीक है, तब ठीक है। बड़कन बीचों बीच जंगल में पहुंच गया। तब रोक, कहाँ लिया जाते? रोक, रोक। यहीं रोक ली? यहीं रोक बे, यहीं रोक। रोक बे, रोक। उतर। ये उतर। अरे उतर हो, उतरी हो। हियाँ कौन काम आइगा जंगलवा? यहीं बंटवारा होई। हैं? बंटवारा होई? ई करकटवा में का सारे बटिहे हो? हैं? ऐ होई, हमसे का करे के? हम जौन कह के आए रहा, वो का दिए, बात खतम। हमार पैसा सोना दिए, हम चली अपने रास्ता। हे बड़कन, ज्यादा हम ही लेबे। हम लेबे ज्यादा, हम लेबे मते। अरे हमार परेशानी है बड़कन, हम ही परेशानी ना है भैया, हमहू अपन गाय गोरू छोड़ के आए हैं, ज्यादा हम लेबे, ठीक है? अच्छा, चलो ठीक। हाँ, ला उल्टो। ठीक है, देखो। ए, ए, हमार सुनो। हाँ। पहले हमार सोनवा पैसवा दियो, तब उल्टी। मेहनत कइके लइके आन है, कुल ये बाहर बाहर बटोर बटोर के नी और ठूस ठूस के भरेन है। अरे तो उल्टिहो तब्बे तो देबे सोनवा ओनवा यार, उल्टे ही देहो। ये में है काव है, काव लेबो एमा? यही में तो सोनवा चंदिया है। यही में तो सोनवा चंदिया है। तेरी ई का भल्ला ई का भल्ला बे? हाँ? ई का जौन कहो रहा कि सफाई के नहीं भल्ला, उहे तो हम भर के लायन है। अरे हम कह रहे हैं जियावरा वारा जौन रहा ओका सफा के भर लाए बे। जियावरा? हाँ, गंधौड़ा सारे। हाय दादा, हाँ? कूड़ा करकट भल्ला बा, चोरियो कराई। चोरी करे गए रहे कि वहाँ घर साफ करे गए हैं बे? चोरी करे? और का? मने बताओ, तोहरे लोग हमें उल्लू बनावत हो, चूतिया हन हम। मने हमें कहो कि घर सफाई के नहीं। अबे घर सफाई नहीं कह रहे, कह रहे हैं कि पूरा घर साफ करके चोरी कर ले, जितना सामान वामान सब ले आए। चोरी कूड़ा करकट भर लाए हो है। बताओ ले हाल। अरे यार, तो बताओ चाहे चोरी करे के ना, हमें कहो घर सफाई लियो, सफाई के नहीं भर लाओ। अरे हम घर सफाई के नहीं भर लेके चला आयन, ओमे हमार कौन गलती है? अगर चोरी करे के होतो तो चोरी ना करित। पैसा, जेवर, कुल उठाए उठाए से धरेन है। देखो, बेईमानी ना करो, हमार जौन पैसा दिए कहो रहा, सोना चांदी दिए कहो रहा, ओका हमें दियो, ठीक है? हुआँ तो हमार जेवर पात, पैसा कौड़ी कुल उठाए उठाए हम ऐसे रख देन है। हम कहन मेहमान के घरे आयो है, अब हम कुलिया उठाए उठाए दे देना, हम 1 रुपया में हम ऐसे नहीं छुए। मेहमानदारी, मेहमानदारी निभा गए रहन बे, मेहमानदारी निभा गए रहन। नट्टी पे छुरिया रखे रहन, तब तोहे नाहीं देखात रहा अंधारा। हमरे सामने कहाँ नट्टी पे छुरी रखे हुए, हमें कहाँ कहो कि चोरी करे चलो, खाली इतने भर कहे हुए कि का नाम है, चलो हुआँ सफाई दियो कुल है। अब हम गहन पूरा घर सफाइन दादा, सफाई सफाई में पसीना निकल आवा। हमार पैसा दिए बाबा तो उल्लू बनाओ तो। पैसा कभी उतोन के सफा कर, पागल करे। यही सफा करेन बे, यही सफा करेन, तो चोरी करे करेन के सफा करेन बे, हैं? अब देख लियो, तू बात बहुत आगे बढ़ाई दियो। का बात आगे बढ़ाई दिन बे? का बात बढ़ाई दियो तू आगे बात। का आगे बढ़ाई दिन बात? बात आगे बढ़ाई दियो, तू हमें सफा कह रहा, हम सफायन। हाँ, हम केस कइ देब तोहरे लोग के ऊपर, केस कइ देब। केस, केस कइ देब तोहरे लोग के ऊपर, रुक जाओ। ए, रुको, रुको, रुक, जोकर, रुको। का रोका तो का है? बड़कन ईमान गलती हमरेन का है। का गलती हमरेन के बताओ? ओका सफावे के हो रहा ना। अरे तो घरा सफावे कह रहे हैं यार। ओका सफावे के, सफाई लावा। ओका का मालूम कि ओका लूटे जाए के रहा। हाँ, ई खैर तो नहीं बताओ, हाँ? सब पागल तो हइये है। तब? ए झोकना, हियाँ बे, हियाँ। हियाँ, हियाँ, हियाँ। हियाँ। ऐसा ना केस वेस करे तो हम लोग बात जी। हियाँ, ऐसा हियाँ बे, हियाँ, हियाँ। हम ना आइबे, अइबे, एकरे चक्कर में ना रहो, अब हम ना आइबे। तोहरे लोग के बाते में ना आई, हम जाके कहूँ कुछ करबे ना करबे, हम ना आइबे। ऐसा ना हो केस वेस कइ दे तो हम लोग बात जाए, बुला लो। हाँ, बुला लो। ए झोकना, हियाँ बे। ए झोकन। अच्छा, ठीक, ठीक, आइथे, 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 रुको, आइथे। अरे दादा, अरे दादा, अरे दादा, मार डारे तोहरे लोग। मार का डारे? बताओ, हैं? अरे, जब चोरिये करे के रहा, तो तू बतौतो, चोरी का आइडिया हमसे लेते हो? तो बताओ, कौन आइडिया? तो कल के प्लान बनाई। हाँ, तो कल प्लान बनाओ, तो कल हम चोरी का आइडिया बताई थे। देखो, कौन में लूट के लाई थे। ठीक है। हैं? बताओ। ठीक है, ठीक है, कल प्लान बनाओ। हाँ, तो ठीक, कल चोरी प्लान बनाओ, कल चोरी हम बताई थे, जैसे करो तू। कैसे एंगल से चोरी करा जी कल? हाँ, हम बताइब ना। तब ठीक है। आइडिया हम बताई थे। चलो, ठीक है, ठीक है, चलो। ठीक, केस वेस ना करे, देखिए। ठीक। ठीक।